एक तो एकर लायक कौनो फायदा ना है, बतावा। इतना कुल पीटे के पड़ा है, पहले धान पीटे, अब एका पीटत ही, तो से जीव आइ गया है पीटत पीटत। बतावा, इतना कुल गांजा बा, हमही निकेल करी। इनका सिर्फ देखे खातिर यहाँ बस, और कोनो काम ना है, पसर के सोवत यहाँ। अब हम एका सब पीटी, अकेले पीट पीट के जीव गया। सुबह से पीटत है भाई, खतम नहीं हुआ, बतावा। एक तो का करी, अब गुस्सा बहुत जोर लागी है, लेकिन का कह सकी, जाई देखी, जौन पसर के सोवत यहाँ, आज इनका उठाई थी, जात ही। एक तो कपड़ा धोर के, धोए धोए रख दीन रहे, अबहीं टार के लावत है, जल्दी जल्दी सब धोर धोर रख दी, सब धोर धोर रखे के है, जल्दी जल्दी रख दी, छुट्टी करी। पसर के उठ गई, छुट्टी मिली कि ना? कहाँ ओल रही, देखात नहीं, कपड़ा धोरत ही। अबहीं ना ओल रही, अबे तक देखी पसरी रहू, चाप रहू, बनाई लहू, बस दुआर दुआर रेंगा कही दे, और के तक सहूर आए तोरे। अरे दुआर रेंगा तो कपड़ा धोरत रहे। अबहीं धोरतिया, इतना दुआरे काम पड़ा तो का दिखात नहीं है कुछ? का काम पड़ा है दुआरे? सारा दिन हम ही अटक के मारी, लेकिन तोका दिखात नहीं कुछ। का कमवा है जो अटक के मर दी? कहाँ के पारा हाई भा है तोहार आज? तोका दिखात ना, तब पैर वैर पड़ा है, के करे ओका? हम ही अकेले ही, हम ही निकेल खाई थे, मैं निकेल करी। का तोहरे का तोका दिखात ना है? जब देखा पसर के सोला तो चाप लेहू और चाप पे का पसर के सोवा। देखा, हम खानवा बनाब तो बहरे के ना करब, ठीक है? एक के काम करब, ये तो तू खाना बनाओ, फिर हम पीट उठ लेब धान। तू ही ने मेहरारू और गाँव मेहरारू ना देखत ही, सब का कहत है, बनौती वहाँ, खौती वहाँ, सब कुछ करती वहाँ, दुआरो आए करती हैं, पिया पैरा वैरा के। तू ही ने ठीक मेहरारू हो, हम मेहरारू ना रहे, हमहू सब करत रहे, सबको बनाई खियाते रहे। तो का करी? तो का करी? चला करा, इहे करबू। हम धान ओन ना पीटबे। तो का करबू? हम का बोलते हैं, इहे धनवा पीटी, कपड़ा भी हम ना कर, समझू कि नहीं? कैसे ना करबू? चला करा, ठीक है, हमहू ना करब, हम ही निकल ना यही करे वाली। खाना बनौबू फिर तू? खाना ना बनाओ, इनका चली बनाई के हम चपाई, बढ़िया है यहाँ। तो हम जाती धान पीटे ना, तो तू खाना बनाऊ। बतावा, अब इन धान पीटी है तो हम खाना बनाई, अगर ये खाना बनाई है, धान ना पीटी है। हाँ, तो एक काम करब, दुई काम तो करब ना, हम बाहर कह के फिर घरे करबे। आजकल ई रिवाज चला बाटे। एक काम करा, तू एक जिन करा, ठीक है? नहीं, चला फिर धान पीट दे दे, चला। हाँ, चला पीटा, चला, चला। चला ये धान ली? हाँ, ये धान ही हटे। का देखे ना है का कबो? अपने घरे थोड़ी करते हैं, यहाँ ये सब करे पड़ता है, और का? चला पीटा अब। इतने ली? और ले ले, तहार मन होई तो। अब जितना हाथों में उतना लेबे। चला अच्छा, बहुत होकड़ा जिन तनी करे पड़ता है, बहुत धोखा आवत। पीटी? हाँ, पीटा। ए भगवान, का का करे पड़त है, धानो पीटे के पड़त है। हाँ, ऐसे ऐसे पीट, ई तू पीट देबे का दिन। ज्यादा ना बोलू, ठीक है, तू ने ना पीट दे। होई गयो, छूट गयो बा। हाँ, रख दो। तो मन का तो ई बूढ़ी के नोटवा देख दाब दी इन्हें। का कहू?